अभी पर्दा नहीं खुला है। उनसे कह दवा दिया। पापा से डेढ़ बजे पूछ ले। सबेर बाटे, जोड़ ला ना। थोड़ा और ले ले। बतासा वहीं घरे में बा। प्रसाद तो बात है घर घर ही है। लेकिन कटोरिया में लेता ही नहीं। चलो, आरती चालू करबा। आरती शुरू। आ जा। पर्दा खोला, पर्दा, पर्दा, पर्दा खोला। पर्दा खोला। ये एक घर आए हैं। पर्दा खोली। अब माता रानी जी की आरती शुरू हो रही है। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देते, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेव। सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा, सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुतकारी, दीनन की लाज रखो शंभु सुतकारी, कामना को पूर्ण करो जाऊं बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हरि ब्रह्म विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, रिद्ध सिद्ध धन पाता। ओम जय लक्ष्मी माता। तुम पाताल निवासिनी, तुम ही शुभ दाता, मैया तुम ही शुभ दाता। कर्म प्रभाव प्रकाशिनी, कर्म प्रभाव प्रकाशिनी, भवनिधि की लक्ष्मी त्राता, ओम जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती, सब सद्गुण आता, मैया सब सद्गुण आता। सब संभव हो जाता, सब संभव हो जाता, मन नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता। तुम बिन यज्ञ न होते, वस्त्र न कोई पाता, मैया वस्त्र न कोई पाता। खान पान का वैभव, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी माता। शुभ गुण मंदिर सुंदर, क्षीरोदधि जाता, मैया क्षीरोदधि जाता। रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता। ओम जय लक्ष्मी माता। शुभ गुण मंदिर सुंदर, क्षीरोदधि जाता, मैया क्षीरोदधि जाता। रत्न चतुर्दश तुम बिन, रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता। ओम जय लक्ष्मी माता। महालक्ष्मी जी की आरती जो कोई जन गाता, मैया जो कोई जन गाता। उरे आनंद समाता, उरे आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता। ओम जय जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। तू भक्त जनन के संकट, भक्त जनन के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण गहूँ मैं किसकी, प्रभु शरण गहूँ किसकी। तुम बिन और न दूजा, तुम बिन और न दूजा, आस करूँ जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, प्रभु तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, मैं तुम पालन करता। मैं मूरख खल कामी, मैं मूरख खल कामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, प्रभु सबके प्राणपति। किस विधि मिलूं दयामय, किस विधि मिलूं दयामय, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम रक्षक मेरे, प्रभु तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने हाथ उठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, प्रभु पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। जय जय जगदीश हरे। तन मन धन सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत, तुमको निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिव जी। जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत, टीको मृग मद को, मैया टीको मृग मद को। कनक कसमाल कलेवर रक्तांबर राजे, मैया रक्तांबर राजे। रक्त पुष्प गलमाला, रक्त पुष्प गलमाला, कंठन पर साजे। जय अम्बे गौरी। केहरि वाहनि राजत खड़ग खपर धारी, मैया खड़ग खपर धारी। सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, तिनके दुख हारी। जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती। कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, सम राजत ज्योति। जय अम्बे गौरी। शुंभ निशुंभ विदारे महिषासुर घाती, मैया महिषासुर घाती। धूम्र विलोचन नैना, धूम्र विलोचन नैना, निस दिन मद माती। जय अम्बे गौरी। चंड मुंड संहारे शोणित बीज हरे, मैया शोणित बीज हरे। मधु कैटभ दउ मारे, मधु कैटभ दउ मारे, सुर भयहीन करे। जय अम्बे गौरी। ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, मैया तुम कमला रानी। आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पटरानी। जय अम्बे गौरी। 64 योगिनी गावत नृत्य करत भैरो, मैया नृत्य करत भैरो। बाजत प्रजापति, जय माता दी। बाजत ताल मृदंग और बाजत डमरू। जय अम्बे गौरी। तुम ही जग की माता, तुम ही हो भरता, मैया तुम ही हो भरता, भक्तन की हरता, भक्तन की दुख हरता, सुख संपत्ति करता। जय अम्बे, जय अम्बे गौरी। चार भुजा चार अति शोभित। वर मुद्रा धारी, मैया वर मुद्रा धारी। मन वांछित फल पावत, मन वांछित फल पावत, सेवत नर नारी। जय अम्बे गौरी। कंचन थाल विराजत। अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती। श्रीमल के तुम राजत, श्रीमल के तुम राजत, कोटि रतन ज्योति। जय अम्बे गौरी। माँ अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, मैया जो कोई नर गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, पाप प्रतिखावे। जय अम्बे गौरी। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भार। ए मंजू। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। मेरे भक्त जनों पे माता भीड़ पड़ी है भारी। माँ भीड़ पड़ी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, माँ करके सिंह सवारी। सौ सौ सींगों से है बलशाली, 10 भुजाओं वाली, दुष्टों को तू ही संहारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुनी पर माता सुनी कुमाता। न माता सुनी कुमाता। वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया, हम हम सब उतारे तेरी आरती। सनी राजपूत ने नमस्ते कहा। दौलत ना चांदी ना सोना, ना चांदी ना सोना, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, एक छोटा सा कोना। सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत्य को संवारती, ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे खाली। जय दुर्गे। जय। माँ ब्रह्मचारिणी की जय। माँ चंद्रघंटा की जय। माँ कुष्मांडा की जय। माँ स्कंद माता की जय। माँ कात्यायनी की जय। माँ कालरात्रि की जय। माँ महागौरी की जय। माँ सिद्धिदात्री की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। दुर्गा माता की जय। जय। गणपति। लेकिन ना रे। कोई भी पूजा पाठ जब होता है, उसमें गणेश जी का नाम अवश्य आता है। अवश्य लेना होता है, क्योंकि दुर्गा, जितनी देवियां हैं, अब बैठ ले तो सुनाइए। अब तो उसमें बैठो तो हम अपने मन से, मन से मतलब आप सब लोग कमेंट कीजिए। हाँ, मतलब बैठे थे तब ना। पापा। सबके आरती दे दे। माई। पकड़ो। इतना दो। जब आरती हो तो तू मांग, जय देवा। पहले पापा को लगाए हैं। पापा, माँ। पहले देवी हम हैं। पापा। हाँ। चंदन। चंदन लगवा ले। कहाँ? अरे चंदन लगवा ले। चलो। हम लेहे करे। अरे, अब दोनों महीने साड़ी पड़ गया, उसलिए आई नहीं पाई। अब तो फिर बैठे। हाथ लगा दे, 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 दे। मम्मी, अम्मू के। अच्छा। पहले सुरती था मामा के। ना बेटी, दूसरा नंबर है ना। देखा, तो ये। वो गोड़वा ना है। वो का गोड़ धरा है? वो थोड़े छोट है इनसे। उमर भले हम छोटे, लेकिन पद में बड़ी है। सपना। अरे। सपना गोड़ धरी है। हम ना। धरे क्या है? भाई ने आज ना धरी का भाई ने। ईश्वर एक आती है। पहले आरती करके जो ना पल्लू नीचे गिरा रहता है, ओका पिन लगाए तू का बोलता हो? आरती गलत लिखा हुआ। ना, सही रहा। वह लाइन, हर चीज में कुछ लाइनें ऐसी मिल जाती है जिसका तुम लोग बनत ना है। बनाते हो, बन नहीं पाता। अगर हमें गाओ तो लाइन, वो लाइन गाओ होता है। एक लाइन बिगड़ी है। का लाइन है ना, तो लास्ट लाइन है वो। क्या लागे मेरा ना? हाँ, ऊपरे वाला बोल रहे हैं, जब बोला रहा। नहीं, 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 लेकिन पहली लाइन है, पढ़ाई के अलावा आदमी झट अब कहो बुआ, कि ओकर जो कैसे माने जब बनावे पड़ता है, वो लाइन जौन छपी किताब बा, तो हम गलत जब लिखा जाता है। गलत ना बटे। और जौन दूसरे किताब गलत लिखा थे कि गलत ना लिखे जाते, लेकिन वो का होते प्रिंट शब्द अलग होता है। जैसे पानी कहे बा, कि पानी कहता है, कि जल कहता है, कि नीर कहता है, कि वाटर कहता है। तो हेलो दोस्तों, जय माता दी। कैसे हैं आप लोग? जय माता दी, जय गौरी माता दी, जय माता दी भैया। बहुत बहुत धन्यवाद, हमारे लाइव में स्वागत है आप सभी का। और कैसे हैं आप लोग? आज माता रानी का नौवां दिन है, कल माता रानी का हवन हो जाएगा। गाइस, बहुत तकलीफ होता है माता रानी के। 8-9 दिन का दिन ऐसा बीत गया, पता ही नहीं चला। लेकिन आज मुझे बहुत कष्ट हो रहा है कि माता रानी को कैसे हम विदा करेंगे। गाइस, मुझे रोना आ जाता है इनके खुशी में। इनके आने से इतनी खुशी है कि दिन का पता ही नहीं चलता, दिन ऐसा बीत जाता है, पता ही नहीं चलता कि मतलब सब लोग, रात में भी 1, 2, 1:30 बज जाता है सोने में, फिर भी इतनी खुशी में बच्चे, परिवार सब एकदम झूमते रहते हैं और बहुत अच्छा लगता था। लेकिन कल से एकदम सूना हो जाएगा, हवन होगा कल माता रानी का, परसों से सूना हो जाएगा और बहुत कष्ट होता है। माता रानी को मैं कैसे विदाई करूँगी? और आप लोग भी साथ रहना, माता रानी के ढेर सारी शुभकामनाएं आप सभी के ऊपर रहे और आप लोग की हर एक खुशी, हर एक मनोकामना पूरी हो और माता रानी आपका भला करे और आप लोग को हमेशा आगे बढ़ाए। तो दोस्तों, अभी देखिए हमारे पति देव बैठा के बच्चों को कैसे समझा रहे हैं। आप लोग देखिए, ये बच्चों को बहुत समझाते हैं। जैसे घर एक औरतें होगी, जैसे मम्मी कहत है, यूं जानते हो मम्मी कहो, मम्मी हमार है, थोड़ा अच्छा खराब होइ जाए, डांटे बिगड़े, लेकिन कभी कभी ऐसन गलती होत है, मम्मी डांटे के मौका ना मिलते। मारे मौका मिल जाए। उनकी आँखी में इतना खून सवार रहे, मतलब दोनों होता है, नहीं होता है? तो मम्मी का तो वो दूसरा रूप भैया था। उनका भौजी का हाथ है, कि उनका मामी का हाथ है, कि उनका ऐसे हम सब अपने पापा, हाँ, देखा ना, लड्डू को पापा, पापा बुलावत। तो बच्चा का होता है, जवन लोग घर में लोग कहा थे, सुनत सुनत उनके दिमाग में कुछ छाप पड़ जाता है। तो गाइस, पति देव समझा रहे हैं बच्चों को, और जब बच्चों को पाते हैं ना, बहुत प्यार से समझाते हैं, उन लोग को अच्छी सीख देते हैं कि घर में कैसा रहना चाहिए, पापा मम्मी से कभी लड़ाई नहीं करना चाहिए। बच्चे लोग हैं, यही सब समझा रहे हैं। तो यही सब है। आप लोग कैसे हैं, अपना राय कमेंट में जरूर दीजिए, बताइए कैसे हैं। मेरा गला तो एकदम बैठ गया है और दोनों टाइम, तीनों टाइम गीत गाती हूँ, भजन गाती हूँ ना, इसकी वजह से गला मेरा बैठ गया है। तो गाइस, मैं अपने पति को दे रही हूँ, आप लोग थोड़ा सा बात करिए, उसके बाद मैं आती हूँ। अभी तक मैं थोड़ा सा बात करत रहा भाई, मावत है। बच्चन के समझावत है, तनके ना उ सबके ज्ञान देता। जय माता जी भैया, जय माता जी। तो हाँ, तो थोड़ा बहुत गाना गाय ले जा, तब तोहें सबके हम, देखा, कार्य कोई भी करिए, उस कार्य में दो तीन चीज दिमाग में रखा जा। जिसके बच्चे हो, तुम्हारे कार्य से तुम्हारे माता पिता की कभी दुखी न हो। आप लाख तीरथ कर लीजिए, अगर आपके माता पिता दुखी हो गए तो आपका जन्म लेना बेकार है। हाँ, यही बात हम अपने विद्यालय में बताते थे। जब तक हम विद्यालय में थे, तब तक बच्चों की भरमार थी। जैसे विद्यालय हम छोड़ देते हैं, एक बार वह लटक जाता है। मेरे जीवन में तीन विद्यालय ऐसा था, जहाँ कि हम जब गए, 200 से 500, 600, 700, 800 बच्चे कर दिए, और जब निकले, मान लो निकले तो 500, 600 बच्चे थे, लेकिन जिस साल निकल गए, उसके बाद 100-150 बच्चे हो गए। पहली बात है कि टीचर संस्कार अच्छा देते हैं तो लड़के सुने भी बहुत मांगे। जब टीचर संस्कार अच्छा देता है तो टीचर के पास ज्ञान कम चाहे, ध्यान दिए, अच्छा संस्कार ज्ञान कम चाहे, लेकिन संस्कार ज्यादा चाहे। हाँ, वही खराब लागे तो सुने में ना अच्छा लागे। अगर हमरे मन बा, हम फलाना बतिया, ढेकाना बतिया, कि भाई लोग, आप लोग कमेंट करते रहिए, हम ए, मन दी हमका समझावता, मतलब कुछ भी उल्टा सीधा सोचे लागत है, लेकिन बड़वार जब भी समझाई ना, अच्छे से समझाई। सच्चाई हरदम कड़वा ही होता है। जैसे बड़ा भी कभी गलघाती होते, कब? जैसे लेकिन अपने घर की बात आएगी तो लोग सबसे पहले अपने घर में घात करते हैं, ध्यान दीजिएगा। दूसरों घर से वो जान पहचान कम होता है, दूसरे घर में घात नहीं कर पाते हैं। मम्मी पापा ना करें, दूसरे भले क्यों करे। मम्मी पापा घात नहीं करेगी, कभी नहीं करेगी। एक बाप रहा, बता, 5 साल की लड़की के ले गए, 17 साल के रहे, लेके मारना ऐसे। हो सकता है, हो सकता है उनका कोई कारण ऐसा होगा जो बाप को बर्दाश्त नहीं होता होगा। हाँ, हो सकता है। बिना गलती थोड़ा मारेगी। अगर कुछ नियम ऐसे हैं कि अगर ऐसा नियम हो जाए तो पूरे ब्रह्मांड पे जन, जैसे सुना था चोरी डकैती होता ना, काहे को होता है? अगर एका देखा जाए, कोई न कोई इसको बढ़ावा दे रहा है, और जो बढ़ावा दे रहा है, इससे हम लाइव चल रहे हैं, नाम नहीं लेंगे हम। अगर वह चीज़ टाइट हो जाए, किसी की औकात नहीं है कि किसी का पैसा 500 रुपये का, आपको पैसा कल मिलेगा, लेकिन कुछ होएगा नहीं। अगर डर लग जाएगा कि हम उठाउब, चोरी करब, फंसब, पकड़ाब, हमरे संगे का हश्र होए, अगर डर बन जाए, कोई किसी की जरूरत न पड़े। और जितना कानून व्यवस्था में पुलिस दरोगा के जगह सब ईमानदारे हो जइहैं, तो केहू परेशान न करे, केहू का कौन दुखई बाटे। सरकार का भी बचत होए लगे। लेकिन दुनिया है, दुनिया में सब लोग कुबुद्धि से भर चुके हैं और धीरे धीरे कुबुद्धि बढ़ती जा रही है। बढ़ क्यों रही है? सिर्फ अपने परिवार, अपने बच्चों, अपने औरत के लिए। भाई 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 से चोरी कर रहा है, क्यों कर रहा है? सिर्फ अपने बच्चों, अपने औरत के लिए कर रहा है। जबकि विपदा जब आएगी, बच्चे औरत काम नहीं देंगे, ये मेरा दावा है। जब देगा तो भाई ही काम देगा, भाई लाख दुश्मन क्यों ना हो। इसलिए सोनिया राजपूत नमस्ते का भैया, नमस्ते भैया। तो लच्छे लाइव जुड़ा बाटे, तो अगर सबे अपन जो भाई जो पाँच सात देवी की गाना गाना है, गाइए। जब लाइट आएगा तो देखा जाएगा, नहीं आएगा तो कोई बात नहीं है। आज अष्टमी है, अभी 12 बजे लगभग नवमी लग जाएगा, 11-12 बजे। नाही, कल कहाँ का मर जाए। नहीं, देखिए, हम दसवीं कल लग जाए। कब लागे? 12, 11 या 1 बजे के आसपास दसवीं लग जाए, दिन में लागे। मतलब भाई, नौवीं जो है, 12 बजे तक। इसीलिए काफी मूर्तियां जो है कल ही डुबाया जा सकता है, लेकिन बड़ी मूर्तियां शायद कल नहीं ले जाए, क्योंकि बड़ी मूर्तियां ले जाने में समय लगता है, काफी लोग इकट्ठा होते हैं, भारी पड़ता है उठाना बैठाना। छोटी मूर्ति जितनी होगी वह कल जो है 12 बजे, 1 बजे, 2 बजे के बाद डुबा सकते हैं। अब रही बात, ईश्वर कभी नहीं कहते तुम हमको इस समय डुबाओ। जैसे आपके पास ज्ञान है, उस ज्ञान से, जैसे बच्चा गलती कर देता है, उसको काट लूँ। माता पिता कहीं लड़कियां है, छोड़ दी है, ठीक है ना? अगर आप पूजा पाठ करें, चाहे वो मिट्टी हो, चाहे जिस रूप में हो, जिस रूप में आप उनकी पूजा करोगे, वो अगर ईश्वर एक ही है, ईश्वर हमेशा एक ही है, एक ही रहेगा, वो अपना पूजा पाठ आपको देता रहेगा, चाहे जिस रूप में पूजा करे। अपने माई क माई कहे तो दूसरे माई कहे, माई कहे में संकोच लागत ना? हाँ। काहे के भेदभाव है? जबकि अगर वही रूप में, मतलब कि अगर वही उम्र बाटे, जैसे अगर तोहार सब उम्र जैसे 10, 12, 15 साल बा, तो ई मान चला, अगर जे भी औरत 30, 35, 40 साल को, भले उम्र में दादा दादी लागत हो, अलग बात है, मतलब पद में, लेकिन वो भी आपकी माँ के समान है। लेकिन दुनिया कहाँ समझने वाली है? पूजा जी, अपना लाइव आइए भाई, जुड़िए हमसे। गाँव में? अरे, हम सबे है। गाँव जाना। तुझे जो लिखी बनोगा, है ना? हाँ, तो भाई साहब, आप लोग लाइव में आए हैं तो कमेंट करते रहिए, ताकि आपसे कुछ बात होती रहे। आज नवरात्र का आठवां दिन और कुछ देर के बाद नौवां भी दिन चल लग जाएगा और उसके बाद कल हवन भी हो जाएगा। और फिर आपको नई नई कॉमेडी, हास्य व्यंग कल से तो नहीं, लगभग परसों से फिर मिलना शुरू हो जाएगा। वैसे आज पूजा, कल वाले लाइव पे बताया पूजा, था, कल का हवन सुबह आज कॉमेडी छोड़बू ना छोड़बू? हाँ, और आज वाला कॉमेडी सबसे बेस्ट जाता है। वैसे आप लोग को बता दे रहे हैं, जितने लोग लाइव में जुड़े हुए हैं, आज का कॉमेडी जो होगा, शायद कॉमेडी तो नाम है, लेकिन शायद आप भी खुद समझ नहीं पाए कहानी किस तरफ जा रही है, लेकिन कहानी बहुत अच्छा है। तो उसको भी पूर्ण रूप से पूरा वीडियो देखिए। अगर वीडियो में कोई त्रुटि हो, आप लोग श्रोता है, सब साथी लोग हैं, अगर कोई कमी मिलती है तो उसको कमेंट के रूप में जरूर लिखिएगा। कमेंट में लिखने से हमें सोचना पड़ेगा कमी कहाँ से हो रही है, किस आधार पे बनाया जाए। कहाँ गई? तो देखिए बेटा, बीच में डिस्टर्ब मत करिएगा, जब चाहेंगे हम बीच में ठोक देंगे, चेहरा आप लोग का आएगा, इसलिए गलत मत बोलिएगा कोई। तो दोस्तों, जय माता दी। शायद कोई कमेंट सब लोग करते होते, एक लोग आराम से करते, उनसे बात भी होती, उसके बाद जो है अपनी तर्क वितर्क की बातें होती रहती। तो भाई लोग, आप लोग कमेंट करते रहिए। वैसे हम लाइव में आते नहीं, नवरात्र भर एकदम फ्री है, इसलिए लाइव में आ जाते हैं। टीका निके लागे, बिंदिया निके लागे। हर इंसान के पास कुछ न कुछ अच्छाई बुराई होती है। वैसे कोशिश करिए सब लोग बुराई को बाहर निकालिए, अच्छाई को लाइए। अगर हम अच्छे हो जाएंगे तो जाहिर सी बात है आने वाले दो चार 10 लोगों को भी अच्छा बनाएंगे। तो दोस्तों, आप लोग अपना राय कमेंट जरूर बताइए। और मैं आप लोग से कहूँगी, जितने लोग लाइव में हमारे जुड़े हैं, हमारे भाई बहन, यही चैनल जौनपुरिया भौजी के चैनल पे, जिस चैनल से मैं लाइव आई हूँ, इसी चैनल पे आज मेरा बहुत प्यारा सा कॉमेडी जाएगा, जिसमें मैं माता रानी का रोल की हूँ। और आप लोग देखिए और हमें बताइए, कमेंट जरूर करना कि कैसा लगा वो वीडियो। अगर उस वीडियो में कहीं भी कोई भी त्रुटि लगे तो शायद आप लोग लिखिएगा, ताकि उससे उस कमी को दूर किया जा सके। कैसा वो, मतलब उस लुक में मैं कैसी लग रही हूँ, अपने हिसाब से तो अच्छा बनाई हूँ, फिर भी अगर कहीं कमी रहे आप लोग बताना। लेकिन आप लोग जौनपुरिया भौजी के कॉमेडी पे जरूर जाइए, मेरा फुल वीडियो वॉच करके देखना। और मेरा वीडियो जाएगा 10 बजे। अपलोड हो चुका है। अभी पोस्ट वोस्ट बनाना है। नवरात्र में माता रानी के, मतलब सब आते जाते रहते हैं तो ज़्यादा टाइम नहीं मिलता, फिर भी जो भी टाइम मिलता है मैं उस टाइम में अपना काम कर लेती हूँ। ये भी बता दीजिए, आज आरती तो हो गया, शाम को आरती भी होगी, उसके बाद अब शायद कुछ दिनों के बाद ही देवी जी की आज आरती माता रानी की हो चुकी है कॉमेडी भी बनेगी। और शाम को आरती होगा, उसके बाद कल हवन हो जाएगा। दोस्तों, माता रानी को कैसे हम कल विदा करेंगे? अभी से मेरा जो अंदर का दिल है ना, एकदम जैसे धड़क रहा है और मुझे बहुत तकलीफ हो रहा है। अब यही माता रानी जाएंगी, फिर आएंगी साल भर के बाद। जैसे कितने लोग हैं माता रानी को मानते नहीं हैं, लेकिन अंदर आस्था रहनी चाहिए। सब उनकी बात है। हाँ, कोई माने या ना माने, सबकी अपनी अपनी अलग अलग राय होती है। मैं मानती हूँ, मैं आज से नहीं, मैं बचपन से ही पूजा पाठ में बहुत माहिर हूँ और मुझे बहुत अच्छा लगता है और मैं दिल से मानती हूँ। और आप लोग का क्या राय है, कमेंट में जरूर बताइए। मेरा गला थोड़ा सा बैठ गया है, जिस वजह से मैं ज़्यादा बात नहीं कर पा रही हूँ। चुनरिया हो माई के बड़ा निके लागे, चुनरिया हो माई के बड़ा निके लागे, आंगनवा हो माई के बड़ा निके लागे। दोस्तों, सब लोग गाना गा रहे हैं, लेकिन मेरा तो तबीयत जो गला है पकड़ लिया है। बड़ा निके लागे आंगनवा हो माई के बड़ा निके लागे। जय माता दी। कैसे हैं आप? इसलिए ऐसी जगहों पे अपनी अपनी आवाज निकालना चाहिए। और तो सही बात है बच्ची, कहिए सीखो, कहाँ सीखो? तो देखिए, माता रानी के पंडाल में हम आ गए। और दोस्तों, आप लोग देखिए कितना चमक, कितना। मैं अच्छा हूँ, तुम कैसी हो? मैं भी ठीक हूँ, जैसी हूँ अच्छी हूँ। बस माता रानी का पूजा पाठ इस समय चल रहा है और बाकी सब लोग ठीक है। तो गाइस, जब तक माता रानी थी इतना चमक धमक था, कल के बाद सब सूना पड़ जाएगा। टेंशन अभी से हो रहा है। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया। माता रानी। दे दिया, मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया। मैंने मांगा था माथे का वो टीका माँ, मैंने मांगा था माथे का वो टीका माँ, तूने सिंदूर लगा कर सुहागिन किया, तूने सिंदूर लगा कर सुहागन किया। तूने सिंदूर लगा के सुहागन किया, तूने सिंदूर लगा के सुहागन किया। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया। मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा बहुत दे दिया। मैंने मांगी थी माथे की वो बिंदिया माँ, मैंने मांगी थी माथे की वो बिंदिया माँ, तूने चुनरी ओढ़ा कर सुहागन किया, तूने चुनरी ओढ़ा कर सुहागन किया। तूने चुनरी ओढ़ा कर सुहागन किया, तूने चुनरी ओढ़ा कर सुहागन किया। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, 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 माँ तेरा शुक्रिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगी थी हाथों की वो चूड़ियाँ माँ, मैंने मांगी थी हाथों की वो चूड़ियाँ माँ, तूने मेहंदी लगा कर सुहागन किया, तूने मेहंदी लगा कर सुहागन किया। तूने मेहंदी लगा कर सुहागन किया, तूने मेहंदी लगा कर सुहागन किया। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, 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 माँ तेरा शुक्रिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगी थी पैरों की वो पायल माँ, मैंने मांगी थी पैरों का वो पायल माँ, तूने महावर लगा कर सुहागन किया, तूने महावर लगा कर सुहागन किया। तूने महावर लगा कर सुहागन किया, तूने महावर लगा कर सुहागन किया। शुक्रिया, शुक्रिया, माँ तेरा शुक्रिया, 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 माँ तेरा शुक्रिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगा था जीवन का साजन वो माँ, मैंने मांगा था जीवन को साजन वो माँ, तूने दे करके लालन अमर कर दिया, तूने दे करके लालन अमर कर दिया। तूने देकर लालन अमर कर दिया, तूने देकर लालन अमर कर दिया। शुक्रिया, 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 तेरा माँ शुक्रिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया, मैंने मांगा था थोड़ा, बहुत दे दिया। बिट्टी, स्टैंड कहाँ है बाबू? रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू रे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू रे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू हे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू हे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू रे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू रे मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ये मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ये मैया। हमरे मैया जी की लंबी लंबी केसिया, हमरे मैया जी की लंबी लंबी केसिया, लंबी लंबी केसिया, हाँ, लंबी लंबी केसिया। केसिया में गजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। केसिया में गजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। केसिया में गजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। केसिया में गजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपन आइलू, गजब कई दिहलू ए मैया। हमरे मैया जी के काली काली अखिया, हमरे मैया जी की काली काली अखिया, काली काली अखिया, हाँ, काली काली अखिया। अखिया में कजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। अखिया में कजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। अखिया में कजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। अखिया में कजरा लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू ए दिहलू ए मैया। रतिया सपनवा दिखैलू, गजब कई देलू ए मैया। लाली लाली चूड़िया, लाली लाली चूड़िया, हथवा में मेहंदी लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। हथवा में मेहंदी लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। हथवा में मेहंदी लगैलू, गजब कई दिहलू ए मैया। हथवा में मेहंदी लगैलू, गजब कई देलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। रतिया सपनवा में आइलू, गजब कई दिहलू ए मैया। डर बा थोड़ा। डर बना रहे। अंदर के क्यों भाई होते हैं हम? वो डर ना बटे। लाज डर अपने अंदर फैला बटे, कहीं नहीं। हम कहीं नहीं। हाँ, मतलब इतना डर है, ऐसे थोड़ा होता है। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। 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 दुर्गा भवानी अइहैं, दुर्गा भवानी, दुर्गा भवानी अइहैं, दुर्गा भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई पाई दा। राज भाई, जय माता दी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ऊंचा सिंहासन मैया के मनई न भावे, ऊंचा सिंहासन मैया के मनई न भावे। मोतिया चौका पुराई दा, अइहैं दुर्गा भवानी। मोतिया चौका पुराई दा, घरे अइहैं भवानी। मोतिया चौका पुराई दा, घरे अइहैं भवानी। मोतिया न चौका पुरवाई दा, घरे अइहैं भवानी। कलसा पे नरियल धराई दा, अइहैं दुर्गा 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 भवानी। ए भौजी दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। माटी के कलसा मैया के मन भावे, माटी के कलसा मैया के मन भावे। बेदिया पे कलसा धराई दा, अइहैं दुर्गा भवानी। बेदिया पे कलसा धराई दा, अइहैं दुर्गा भवानी। बेदिया पे कलसा रखाई दा, घरे अइहैं भवानी। बेदिया पे कलसा रखाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई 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 दा, घरे अइहैं भवानी। लाली चुनरिया मैया के मन भावे, लाली चुनरिया मैया के मन भावे। कलसा पे चुनरी चढ़ाई दा, घरे अइहैं भवानी। कलसा पे चुनरी ओढ़ाई दा, घरे अइहैं भवानी। कलसा पे चुनरी ओढ़ाई दा, घरे अइहैं भवानी। कलसा पे चुनरी ओढ़ाई दा, घरे अइहैं भवानी। हे भौजी अंगना लिपाई दा, घरे नी। हे भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी कलसा लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। अड़हुल के फुलवा मैया के मन भावे, अड़हुल के फुलवा मैया के मन भावे। अड़हुल के हरवा मढ़ाई दा, घरे अइहैं भवानी। अड़हुल के हरवा पहिराई दा, घरे अइहैं भवानी। अड़हुल के हरवा पहिराई दा, घरे अइहैं भवानी। अड़हुल के हरवा पहिनाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई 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 दा, घरे अइहैं भवानी। हलवा और पूरी मैया के मन भावे, हलवा और पूरी मैया के मन भावे। मिश्री बतासा मैया के मन भावे, कलसा पे दियना जलाई दा, अइहैं अइहैं भवानी। कलसा पे दियना धराई दा, अइहैं दुर्गा भवानी। कलसा पे दियना धराई दा, घरे मूर्ति ना धराई दा, रे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। ए भौजी अंगना लिपाई दा। ए भौजी अंगना लिपाई दा, घरे अइहैं भवानी। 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 गाना देखा, सबसे हट गया बच्चा। ऐसा चलना, चलना जाओ। पूरा चला। ये अपने चिल्लाए, अपने वही माइक करे। हट के मतलब का होता है? नया गाना जैसे उन्हें लिखवाया, चल, नया गाना लिख दिया अपने मन से धुन में। अगर जैसे सबसे हट जो गाना होता है, नया गाना। जहाँ जाए। लाली लाली डोलिया। अच्छा, हो गया। कहीं नहीं गाए। हाँ, तो जेका आवत है। जय माता दी, जय माता दी भैया, बहुत बहुत धन्यवाद। स्वागत है आपको सभी का लाइव में। और सभी को जय माता दी। कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। देखी मोबाइल ये दे, देखी कब मतलब। अरे माई, अरे नानी कुल हो गया। बढ़िया गाना है, अगर हम सब बढ़िया गाना। इतना मारे, एक बार रहना, मैं नहीं पता बा। लाली लाली डोलिया में ही भाव बना। मजे किसके साथ मारे? और वो ना गावत है, मामा जन मारे हैं। कोई पुराना मारे हैं। जौन रोहन कहे लिखवाए, कह रहे हम लिखे रहे। ये गाना बहुत अच्छा लग रहा है। अपना गाना गाओ जो अपना। अब हम पे गए हो वाला। शुरू हो जाए। चालू करें? जन हाँ, ऊपर। अरे भैया, आ गए। नीचे में। दोहरा दे। एक बार पैंट हो जाएगी, गाय तो बस। गाना तो। अबे गा, अबे दू ठे बा। तू शांत रहा, देख दू ठे बुआ। जय माता दी, बहुत बहुत धन्यवाद। कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। माता रानी का भजन। अरे गाओ यार। चालू कर। लाली लाली डोलिया में बैठी दुर्गा मैया हो, सिंगरवा कई के ना, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। लाली लाली डोलिया में बैठी दुर्गा मैया हो, सिंगरवा कई के ना, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। हथवा में पहिरी मैया लाल पियर चूड़िया हो, मेहंदिया रच के ना, हो मेहंदिया रच के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, मेहंदिया रच के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, मेहंदिया रच के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, मेहंदिया। लाली लाली डोलिया में बैठी दुर्गा मैया हो, सिंगरवा कई के ना, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा हो, सिंगरवा कई के ना। गरवा में पहिरी मैया हीरवा के पहिरी ना, हो कमरिया पहिरी ना, मैया मोरी कमर कर धनिया, हो कमरिया पहिरी ना, मैया मोरी कमर कर धनिया, हो कमरिया पहिरी ना। मैया मोरी कमर कर धनिया, हो कमरिया पहिरी ना, मैया मोरी कमर कर धनिया, हो कमरिया पहिरी ना। लाली लाली डोलिया में बैठी शीतला मैया, हो सिंगरवा कई के ना, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा, हो सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलली नैहरवा, हो सिंगरवा कई के ना, मैया मोरी चलली नैहरवा, हो सिंगरवा कई के ना। मैया मोरी, हमरे गटइये नाहीं बा। नहीं है, देखे गए न दे। देखो, गरियावत हूँ, लाज ना आवे। हाँ, सही बात। तुम चिल्ला गरियावत हो। हाँ, सही बात। अब जब अच्छी बात, जौन लड़की के देखा, लड़की के अंदर कितना गुण चाहिए। देखा, अब ये तब तक आदेश में गवे ने, अब ये तो जुबान खोली ना। लड़की के अंदर अनिवार्य गुण माई बापा से टाइम नहीं निकाल। लेकिन लाज लागत शुरुआत में। हाँ, चल गाओ। मतलब शुरुआत से नाक नाक खोलता है, रुक बेटी, आज बतिया ले, उधर फिर से। ए बेटी, कमेंट मैसेज देखें। ए बेटी, कैसन लिखा था मैसेज देखे, कतौ कमेंट रुकी गवा का? नहीं, रुका नहीं ना। उ जे भेजे कमेंट, उ जे कमेंट करत बा, उ डिलीट कर दे बा अपन। एक मिनट, एक मिनट। हिमांशु जी, आपको शर्म वरम है कि नहीं भैया आपको? क्या बोलो? ऐसे लोग नाम मतलब बकते नहीं, वो डिलीट अपन गलत है, कहा तुम सेक्सी हो। कुछ भी कहे, उसी का मतलब बाटे। नहीं, उ खुदे अपने ओर से हटाए बाटे। नहीं, ओका हमसे छुआ थे तब देखा था। देखाई। नहीं, सबके ना देखाई। जो हम खाली नहीं से देखाई थी। वो सब कमेंट के ध्यान ही नहीं दे, फालतू कमेंट, जितने तू जवाब सवाल कर। वो छिपा के केहू देखात नहीं ने, वो केहू ना देखाता। हमें देखा। चल, गाओ। हम खोले। गाओ। गाओ ना। ये तो डिलीट कर दे रहे हैं। चलिए। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगाए दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो, टीका लगा दो, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। 16 मंदिर में बैठी, 16 सिंगार कर मंदिर में बैठी, मंदिर में बैठी मैया मंदिर में बैठी, कैसी सुंदर सूरतिया, कोई टीका लगा दो। कैसी सुंदर है सूरतिया, कोई टीका लगा दो। कैसी सुंदर सूरतिया, कोई टीका लगा दो। कैसी है सुंदर सूरतिया, कोई टीका लगा दो। मैया को लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। पापा को बनाई दी। आलू। फूलों का गजरा मालन ले आई, फूलों का गजरा मालन ले आई, मालन ले आई, मालन ले आई। मालन की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मालन की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मालन की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मालन की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। गले का हरवा सुनरा ले आया, गले का हरवा सुनरा ले आया, सुनरा ले आया, सुनरा ले आया। सुनरा की लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। सुनरा की लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। सुनरा की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। सुनरा की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। लहंगा चुनरी बजजवा ले आया, लहंगा चुनरी बजजवा ले आया, बजजवा ले आया, बजजवा ले आया। बजजवा की लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। बजजवा की लगी गई नजरिया, कोई टीका लगा दो। बजजवा की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। बजजवा की लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो, टीका लगा। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। मैया को लग गई नजरिया, कोई टीका लगा दो। धन्यवाद, जय माता दी। सुपर, जय माता दी भैया, बहुत बहुत धन्यवाद। हम सब गावत रहे, तुरंत छीन ली गाना पूरा। आज हम लोग नहीं गा रहे हैं, आज लोग सिर्फ बच्चों को सिखा रहे हैं। आता है। कितने बच्चे गाना नहीं गाते हैं, इसलिए उनको हम बोले कि आज तुम लोग को हम सिखाते हैं। मतलब मेरे घर के तो बच्चे सब ट्रेंड है गाने में, और लोग आए हैं, उन लोग को भी सिखाया जा रहा है। अच्छा, अच्छा। कृष्णा जी गा सकते हैं। का धार ऊपर मंदिर तोहार, नीचे यमुना का धार ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गा मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गा मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गा मैया। लाई अड़हुल का हार दिया भवरा जूठार, लाई अड़हुल का हार दिया भवरा जूठार, मैं तो हो गई लाचार, मोरी मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। नीचे यमुना का धार ऊपर मंदिर तोहार, नीचे यमुना का धार ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे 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 मैया। लाई गैया का दूध दिया बछड़ा जूठार, लाई गैया का दूध दिया बछड़ा जूठार, मैं तो हो गई लाचार, मोरी मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे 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 मैया। नीचे यमुना का धार ऊपर मंदिर तोहार, नीचे यमुना का धार ऊपर मंदिर तोहार, मोरी मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया, पाँव कैसे पड़ू के मैया। जौनपुर भैया, मैं मछली शहर से हूँ। दिया सुगना जुठार लाई गेहुआ। मछली शहर से हूँ। जय माता दी। और लाइव में आने के लिए बहुत बहुत स्वागत है आप लोगों को, दिल से धन्यवाद। मोरी मैया पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया, मोरी मैया। नमस्ते, नमस्ते भैया, बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी। कैसे हैं आप? मोरी मैया पाँव कैसे गाने का मन होने लगा। कृष्णा जी, आइए, आइए। आइए। हमारे साथ आइए, गाना गाते हैं। माता रानी के नाम से आप गुनगुनाइए और माता रानी आपका मनोकामना जरूर पूरा करें। आप भी गुनगुनाइए हम लोग के साथ में। मेरा तो गला बैठ गया, मैं गा नहीं पा रही हूँ। भैया, डमरुआ गाँव से हैं हम लोग, डमरुआ से। डमरुआ गाँव से हूँ। मंदिर तोहार मोरी मैया, पाँव कैसे पड़ू दुर्गे मैया। पता नहीं कितना, बहुत ज्यादा हो गया। गावा 10, 15। आ, तू सब खूब सीखत जा, गावत जा, कम से कम। नहीं, बस मुँह पे राय लागे। जब तक लाइन आज वैसे आज के डेट में तार का नाम बेटी? कौन गाना गावा जाए, कौन गाना निकाल ले भाई। अंशिका आज के डेट में 70 नंबर क्रॉस कर चुकी है। और वो भी आज 50, 40 नंबर तक पहुंची न हो, वो मेहनत ज्यादा करे। पहले ये जौन है, सहेली जौन है, हाँ, पापा, नाचना से कुछ ना आवत रहा इनके। जेकर महतारी इतना गावत है, तब वो नहीं गावत है। केहू, हम पापा सामने तो और हमरे कुछ एन्हे सिखाई दे, नहीं कुछ सब टन होई गए। केका सिखाई दे? कंपटीशन होई गए, कोकरे आओ, हमरे काहे नहीं। पापा मम्मी डरा, गलत कार्य किए डरा। तो इसमें मैं अपने एक बच्ची को गाना सिखाई, एक की वजह से दो दो सीख लिए। डमरुआ भाषा के पास, भारत शर्मा के पास जो डमरू वाला, हाँ, हाँ, वही है डमरू वाला। वही भैया, वहीं से हैं। छुट्टी हो जाएगी। मैं गाने लगूंगी तो आपकी छुट्टी हो जाएगी। वाह, बहुत अच्छी बात है, कम से कम लोग बहुत बहुत धन्यवाद। मैं चाहती हूँ ऐसे लोग आ जाइए, मुझे भजन बहुत पसंद है और मेरा गला नहीं चल रहा है कि मैं खुद से गाऊँ। गाने का मतलब दो बाण दो जगह रखोगे ताकि पढ़ने में आसानी हो। हाँ। यही? नहीं, अकेले बैठी नहीं है। हमारे 50 गाना बा। तो गावा ना। पुरानी है। दो जगह रहेगा तो लोग अपना अपना देख गाएंगे ना। सुनबू था ये ना, खाली कुल मारे जाबू। हाँ, एक सुने ना गाना। उधर मार के कैसे खाई गई? क्यों गावत रहे, वो पट से लोट गई। इतना आसान बात ना, जब लंबा गाना हो जाता ना। नहीं, पापा से कल आने से। गाइस, मेरी बच्ची लड़ रही है अपने पापा से, देखो कैसे लड़ रही है। अब लाइट उतना आवत। अब लड़ा। चलो। का हुआ? का कुल हो भाई? अब सब बस, अब ना। तू का करे खींचत है? नया गाना खोला ना। स्क्रीनशॉट मारा अपने में। अच्छा, हम अपने मन से गाना हेर दी? हाँ। और हम सब पोस्ट अपन खींच ले। लिखा, लिखा। सुन ना, बैठा। और आनंद नेट नहीं बने। बैठा तू। जब निकल जाए। काले कह रहे हैं, काले। ए, बेटा, ला मोबाइल मेरा। 2025 का लिखा हुआ पोस्ट। तो क्या एक बार? देवी गीत 2025 का नया देवी गीत लिखा हुआ पोस्ट। ये सब भाई लड़ लेते हैं। गूगल सर्च। आम ने का देखा? आदि कीरतिया मैया नावे पूरवटवा हो सबेरवा भोरे ना, हो सबेरवा भोरे ना, फुलवा फूल कचनार हो सबेरवा भोरे ना, फुलवा फूल कचनार हो सबेरवा भोरे ना। मार ले पापा। मार ना ले भाई। रुका, पहले गावा। ट्रेन कैसे का दूसरे उ लाइन गाई लेबू ना। हम थोड़ा कचनार। फूलो फूले कचनार सब लोग। गलिया की गलिया मैया फिरली मलिनिया हो कि के ना लेइहै ना, हो कि के ना लेइहै। पावर कट गई। हमरे डेलरी के फुलवा हो कि के ना लेइहै ना, हमरे डेलरी के फुलवा हो कि के ना लेइहै ना। अपने मंदिरवा से पुकारे दुर्गा मैया हो कि हम लेबै ना, हो कि हम लेबै ना। तोहरे डलरी के फुलवा हो कि हम लेबै ना, तोहरा डलरी के फुलवा हो कि हम लेबै ना। ताजा ताजा फुलवा मैया। के चढ़इबई हो कि बासी फुलवाना। हो, ओके कृष्णा जी, जाइए जॉब पे। जय माता दी। जय माता दी। ताजा ताजा फुलवा मैया तोहके चढ़इबे हो कि बासी फुलवाना, हो कि बासी फुलवाना। रखबई बासे के डलरिया हो कि बासे फुलवाना। रखबई बासे के डलरिया हो कि बासी फुलवाना। अपने मंदिरवा से पुकारे शीतला मैया हो कि हम लेबई ना, हो कि हम लेबई ना तोहरे डेलरी के फुलवा, हो कि हम लेबई ना तोहरे डेलरी के फुलवा, हो कि हम लेबई ना। तोहरा डेलरी के फुलवा हो कि हम लेबई ना, तोहरा डेलरी के फुलवा हो कि हम लेबई ना। ताजा ताजा फुलवा मैया तोहके पड़उबई हो कि बासी फुलवाना, हो कि बासी फुलवाना। रखबई बाँसे का डेलरिया हो कि बासी फुलवाना। रखबई बाँसे के डलरिया हो कि बासी फुलवाना, रखबई बाँसे के डेलरिया हो कि बासी फुलवाना। गाना लियो, गाना लियो गाई। तब का आई हो? चारों कोना अंधियारी हो, अंधियारी हो। नहीं, कैसे बताओ? कोनो कोना बारी, जने ओरी दुर्गा मैया होई, कोनो बारी। हाँ। बस सब लगा क्या? सुना, सुना, सुना। चारों कोना अंधियारी हो, चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दिया ना कौने कोना बारी, जवने कोठरिया में बैठी दुर्गा मैया। कोना दिया लगावे बड़ी भारी हो, दिया ना कोना। तो गाओ सुन दो जन से। हम तो चले। तो सारा दिन साफ करना है। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियवा कौने कोने बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियवा कौने कोने बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दिना कौने ओरी बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दिना कौने ओरी बारी। जवने कोठरिया में शीतला मैया बैठे, जवने कोठरिया में शीतला मैया बैठे, आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दियवा कौने कोने बारी। आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दिया ना कौने कोने बारी। गाओ, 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 गाओ। आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दिया ना कौने कोना बारी। आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दिया ना कौने कोना बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियना कौने कोना बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियवा। चारों कोना अधियारी हो, अधियारी हो, दियना कौने कोने बारी। जवने कोठरिया में दुर्गा मैया बैठे, जवने कोठरिया में दुर्गा मैया बैठे, आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दियना कौने कोना बारी। आसन लगावे बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दियना कौने कोना बारी। आसन लगौले बड़ी भारी हो, बड़ी भारी हो, दियना कौने कोने बारी। आसन लगौले बड़ी भारी हो, दियना कौने कोने। ऐसे कहिए तभी तो आए। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियना कौने कोना बारी। चारों कोठरिया अंधियारी हो, अंधियारी हो, दियना कौने कोना बारी। चारों ओर अंधियारी हो, अंधियारी हो, दियना कौने कोने बारी। चारों ओर अंधियारी हो, अंधियारी हो, दियना कौने कोने बारी। जवने कोठरिया में भैरो बाबा बैठे, जवने कोठरिया में भैरो बाबा बैठे, आसन लगावे बड़ा भारी हो, बड़ी भारी हो, दियना कौने कोने बारी। चारों कोठरिया अधियारी हो, अधियारी हो, दियना कौने कोने बारी। चारों कोना अधियारी हो, दियना कौने कोने बारी। डंडा लेके आता ना। बन ठन के घूमब हमर जिया राजा। और कौन गाना तो सुने? हमारे बोले बहुत चंदन। बोले बेटा जल्दी से। हमार पेट्रोल डाउन कर, जाओ जल्दी से। एक कड़ी, दुई कड़ी, खड़ा जिन चौकत जाओ, आराम से रख लै छै, जैसे तोहार मन है। पापा, हम जाते गए पापा। दे बोले भाई, फूंक दे, दे। और पासवर्ड हटवावा। पहले मौजा को पहले बताई। पासवर्ड हटवावा, तब खुला बा, खुला। हम कुल गाना पासवर्ड लगाए। पापा, मैं फोटो से बुड़ाई जाती। बंद कर मोबाइल। अपन रख ले। कौन उड़ाए तो? हाँ, पागल बुड़ा रे। एक रुपया, एक हाथ से, दोनों हाथ से। देखा, एक हाथ जवन है हमेशा चलत रहत है, एक बार धुन मिलावत है। मजा आया। पापा उधर गाना दे। हाँ? पहले एक गाना तो गाइ ले, ओकरे बाद मोबाइल हर दे, फिर इसे दूसरा गाना गाइ ले ही। गाना सुनो, बस। संगे गाओ, रही बात वीडियो के, ऐसे गाना तो हर वीडियो में। वीडियो वाले। हाँ, जैसे गाना में ज्यादा लगा, बोल। डांस करे। ना बेबी, ना कोई देखे, धीरे में कर दो, धीरे सीख ले। अरे खोल देने जो पसंद हो, गा ले। सिखाए का? बस राहत, राहत करो, करो, देख रहा, सीख ले हम। हेलो। करिया मंतर वाला बात सुन। ए, गलत हो गया। लोग आओ यार। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना। आरी वाला कम आवाज निकले। इतना ज्यादा आवाज नहीं है। अब एक हाथ से चल रहा है। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मांग का सिंदूर बनाए रखना। डाल देता ना अपने फेसबुक पे। सुहागन के माथे पर बिंदिया सजी है, सुहागन के माथे पे बिंदिया सजी है, बिंदिया की चमक बनाए रखना, बनाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना। मांग का सिंदूर सजाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना। मांग का सिंदूर सजाए रखना, मांग का सिंदूर सजाए रखना। सुहागन के गले मंगलसूत्र सजा है, सुहागन के गले मंगलसूत्र सजा है, मंगलसूत्र की लाज बचाए रखना, बचाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। सुहागन के हाथों में चूड़ियाँ सजी हैं, सुहागन के हाथों में चूड़ियाँ सजी हैं, चूड़िया की खन खन बनाए रखना, बनाए रखना, मेरी मैया मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। सुहागन के पैरों में पायल सजी है, सुहागन के पैरों में पायल सजी है, पायल की छम छम बनाए रखना, बनाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मैया मेरी जोड़ी बनाए रखना, बनाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। मेरी मांग का सिंदूर सजाए रखना, मेरी मांग का सिंदूर सजाए रखना। चलिए गाइस, अब हम लाइव से जाएंगे। अब आप लोग से मिलेंगे शाम 8 बजे को, अगर बीच में टाइम मिल जाए तो फिर मिलेंगे। बहुत कष्ट है, मैं बहुत दुखी हूँ कि कल के बाद ये खुशी साल भर तक नहीं मिलेगी। Hello, hello. Hello, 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 hello. इतना करती, इतना। पूरा इतना, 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 पूरा दबाओ तब। चलो, कम से कम आज तुम्हारा आवाज पहुंच गया। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा, अइसन बरवा दिहु रे माई। साजल रहे सिनुरा, अइसन बरवा दिहु रे माई, अगर हम नहीं, अगर हम लगा थोड़ा, हम देखा, नाच देखाओ, लेकिन नचउबो करब। अब आज ना देखे। हाँ, का बा? हमके नाच देखो, नचउबो करब। हाँ, नाच देखे, नचावे, लेकिन जवन लड़कियां पे कम अब कम देखो, अब यही समझ के उनका सब कौनो भी कीमत अब जेकर नाच, नाच ले, सीख ले, हंस ले, गाय ले, कोई दिक्कत नहीं है। तू है तो मैंने जाता है। हम तो पहले कहते हैं, हमारे आज पापा नचाई दे बस। पापा पता नहीं कैसे मेहरू जबरदस्ती ले गए, कुदाई दे तो पापा भाग गए। ठेंगा कुदाई दे हैं। हाँ, भाग गए तो बाबू। काहे भाग गए? जेकरे जाना है, वैसे ही मटके भाग नहीं। हेलो। जैसे हम हेलो। कहीं ना पाओ। शरीर बहुत पतली रहा होत ना, तब जैसे भी मटकता, जब शरीर भारी है, तो मटका तो भारी। नहीं, मटका थे बहुत जने, तू ही। हाथी आज है, उनका लड़की जना बा, वो पहले सीख ले रहे। लाइव चला, लाइव चलता, हाथी के दिन करा। चल, अब बहुत जने हैं, बात ना खप जाए। नचे जाते हैं। जब लाइव चला तेरे माइक नचे जाते हैं। ए मम्मा, लगा। माइक ये दा। हनवा। हाँ, वो लगा। मम्मी, देख, देख, नाचे सब नाचे। चलिए दोस्तों, अब मैं जा रही हूँ, आप लोग से मिलूंगी शाम को, क्योंकि अभी मुझे कुछ शाम की आरती समय मिलेगी, हो सकता है दोपहर में, आज लास्ट दिन है, आरती के समय मिलेंगे, अगर टाइम बताए दे, कल सुबह की आरती नहीं होगी, कल 11 से 10 जो भी होगा बता दें। अगर टाइम मिलेगा तो मैं दोपहर में लाइव आऊंगी और कल माता रानी का आखिरी दिन है और हवन भी होगा। लेकिन मुझे बहुत दुख है, अभी से मेरा यहाँ धड़कन बढ़ गया है। दर्शन करे से भाई, देख ले। धड़कन बढ़ गया है। और गाइस, आप लोग को एक चीज दिखाते हैं, माता रानी के दर्शन के लिए देखिए कितने लोग चले आए। कितने लोग चले जा रहे हैं, देखिए, देखिए, लाइन से जा रहे हैं सब, दिखाते हैं। चूटा चूटी, कीड़े मकोड़े सब माता रानी के दरबार में जा रहे हैं, क्योंकि प्रसाद तो मिलेगा इन लोग को, दर्शन करेंगे, प्रसाद मिलेगा। ये तो भी ले लेंगे, सुन करके। ये लोग भी, इन लोग भी मनाएंगे माता रानी से, माता रानी मेरी जोड़ी सलामत रखना। इस खत्म करी है कि हम धो ले जाके। ए! वैसे करे तब खराब लगे। कभी काल यही करे। दोस्तों, अब मैं बहुत टेंशन में हूँ और बहुत गम में हूँ। पांडे जी, बस कि स्वागत भैया तोहार, नमस्ते। माता रानी अब कल चली जाएंगी और आप लोग सारी तैयारियां कर लीजिए माता रानी के विदाई करने के लिए। और आप लोग खूब ढेर सारा गुस्सा नहीं, कहा थे सब नाचे ना है। माई के छोहरिया बहुत निक लागई, माई के छोहरिया। माँ गलवा धइले। का है बेटी? नाचे जाबू, हम सब नाचे नचबू। सब संग है ना, देखा दिक्कत बता। तो है सब ना, उनका नहीं, लाइव बंद करो। चला, हम आवाज बंद करे, क्या गाना बजा के नाचे? चला बस जा, बजा। अरे, हम लोग को सुना दिखाई होगा जी। काट दे, ना, ये काट दे, बहुत जा लगावा तो काट दे। ऐसन गाना भक्ति बनावा। तो गाइस, आप लोग, मेरी ननद जा रही है डांस करने, आप लोग बने रहिए, लेकिन सॉन्ग नहीं सुनाएंगे। ले ले। ये साथे खड़ा हो जाए ना, गाना का कैसे मिले ना, अपने आप हिले लायक कमर घूम के। दूसरे गाना गावत ना हम। सैया चुनरिया ले ले। गाइस, अब होगा डांस। बंद करो, डांस, बड़का डांस आ रहा है। बंद करो पूरा लाइव। और मैं आवाज बंद करने जा अरे करबू, संजय पर कितना लाइक है। अरे शांत रहो यार। हाँ यार, थोड़ा सा मिस्टेक होता तो ये बात खराब है। हम गाना लगा दे। तो गाइस, हमारे पति देव बोल रहे हैं, जब तुम्हारा आवाज खुलेगा तभी मैं गाना बजाऊं। बजाने दीजिए, माता रानी की कृपा रहेगी, कुछ नहीं कर पाओगे। मरे वालन के केउ न जियाई पाए। काहे के? माता रानी हमें, लेकिन हम मरब, हमें जियाई लेही। मतलब, तोहरे भगवान का केउ? हाँ, नहीं, खाली हम मानी तो क्यों नहीं? गला बैठा हो, तू सब मजाक बनावत है। जय माता दी पूजा बहन, जय माता दी सिस्टर, कैसी हैं आप? जय श्री कृष्ण, राधे राधे, राधे राधे भैया। और बताइए, कैसे हैं आप? गला कैसे बैठ गया है? बस तीनों टाइम माता रानी का भजन गाते गाते गला बैठ गया है। आप लोग माता रानी का दर्शन भी कर लीजिए। मैं पंडाल बनाई हूँ। तो अभी थोड़ा से बच्चे लोग डांस करने जा रहे हैं, इसलिए मैं अपना म्यूट कर रही हूँ। बोलो, बहुत अच्छी बात है। जय माता दी, जय माता दी भैया, जय माता दी। तो चलाओ, चलाओ। गाइस, गए थे डांस करने, लाइट चली गई, साउंड बंद हो गया। नाशा नहीं होगा, लेकिन गाना दे के अपना एटीट्यूड चलता है। आप लोग से, सब लोग डांस करने गए थे, लाइट ही चली गई। ये मेरी बहन है, ये बोल रही है हेलो गाइस। हम कहे, "मम्मी, जा बाटे।" मम्मी कहती, "जाती है।" हम कहते, "तब तक जा ले आवा।" अरे, नहीं, सब जानत है। सब जानते हैं ना, एक काज के दो काम करत हैं। गलत पहन दिया। हाँ, और का? मेला में गोरिया भुला जइबू मैहर के मेला में। हाँ, गुड्डा लावे में बस। हाँ। मैहर के मेला में। हम कह लेवे के। माटी के मूर्ति से हंसे मैया मोर। कई बार हम मम्मी करे थे, तबे छोड़ दे। मैहर जाए के दिल देखा, ससुरे जाए बद के सिखावत ना। खाली अभी कनिया बाड़ी, मैहर जाए के कहे। कितनी बेइज्जती होत तोर से बुढ़िया लोगन के। बुढ़िया तो ज्यादा बेइज्जती कर रहा है। कैसन पतोह लियाओ, ओकरा की फंसाऊ रोई आई। हाँ, मैं, माटी के मूर्ति। हमरे गोदन छोड़ कर आई ना, उतना नाचत गावत ना रहे, लेकिन वीडियो बनावे लगे ना, तब ओकर गाँव में बस हिचकिचात रहे। हमरे देख के तुम्हार बिटिया सीख ली उतना, और इतना सीख ली कि उतना हमरे नाई सहूर बा। सही में गाना गाओ मम्मी, तोहार तू डाउन हो, तोहार गाना गाए ले ना देत ना, बहुत बढ़िया लगे। बहुत उन्होंने हाल में सब बैठाए ना पौते, लेकिन रहा बहुत बढ़िया लगे। ये टिटिराहत और। समय तब तक के लिए बाय बाय।